हम कहि दिहन हमें 2000 रुपया चाही, हमें ब्यूटी पार्लर जाए के है। का रे, काहे फालतू में ही रिसियात हू? जब हमरे जेबी में ही एक्को पैसा नाई है, तो कहाँ से तुहें दे दी ब्यूटी पार्लर जाए का? कमातो काहे नहीं? काहे घरे बैठा रहत हो? दिल्ली बम्बई निकल जाओ, चार पैसा कमाओ धमाओ, तो मेहरारू लड़का कहिया काहे दुख तकलीफ होए? यह घरे वह घरे बैठ के ताश तूस खेलत हो, कौनो नौकरी चाकरी नाहीं जाके तुहें करक चाही? कैसे दिल्ली बम्बई निकल जाई? अभी धान काटक है, पीटक है, आलू बोए हन, ओका गोड़क है, गन्ना गोड़े लायक होत बा, ई सब काम के करे? कैसे दिल्ली बम्बई चला जाई? तू जा निकरो तो दिल्ली बम्बई, हम सारा काम कइ लेब, खाली तू बहाना हेरत हो। अरे जाए के तू कमाओ, हम मजूर धतू लगाई के करवाई लेब, लेकिन तोहन दिल्ली बम्बई जाए के मने नहीं कहत। ये घरे वह घरे बैठ के ताश तूस घूमत टहरत हो, तो दिल्ली बम्बई कैसे रह पइबो? अबहीं कहत हो धान काटे पीटक है, कुछ दिन के बाद कहबो अबहीं हमें गोहूँ बोआवक है, फिर बहाना कइ लेबो, फिर कहबो अबहीं हमें तो कटवावे का है, दवावे का है, बहाने तो हेरत हो। दिल्ली बम्बई जाओ चाहे ना जाओ, तोरे जेबी में होए या ना होए, हमें 2000 रुपया चाही ब्यूटी पार्लर जाए का तो जाए का है, हमें दियो चाहे जहाँ से लाके दियो। ब्याह गौन कइ ली, लाइन मेहरारू घर में बैठा है दिन, अपना इहार बाहर छिछुआए, हियाँ मेहरारू एक एक रुपया खटी तरसे, हमें रुपया लाके दियो, हमें अबरो बनवावे का है, वैक्सीन करवावे का है, फेशियल करवावे का है, हमें अपने नैहरे जाए का है, हमरे छोट बहिन के बियाह है, हुआँ से बढ़िया बढ़िया पहिने ओढ़े सब अच्छे से रहे, हम ऐसे पत्थर कट्टिन से चली जाई? लाओ दियो हमें पैसा। ओ my God, 2000 रुपया चाही, इन्हें ब्यूटी पार्लर जाए कहिया, वैक्सीन करवावे का, फेशियल करवावे का, आईब्रो सेट करवावे का। और हियाँ हमरे सबके घर मा ई 20 रुपया नहीं निकरत कि खाली भवहिए शिफ्ट करवाए ले। कहिया जाए के है ब्यूटी पार्लर? अब्बे चौका बर्तन कइके तो हम जाबे, लड़का तू संभारो, 4 दिन बाद हमें नैहरे जाए के बियाह है। अब्बे केहू से कर्जा कुआम लइके तुहें देइत है हम, जाओ अपन ब्यूटी पार्लर, भवही वहीं शिफ्ट करवाओ। इनके घर मा देखो बहिनी, मर्दे कहिया कर्जा कुआम लइके अपने मेहरारू कहिया ब्यूटी पार्लर भेजत है। एक हमरे सबके मर्द है, हमरे सबके जेवर गहना लइ जाए के काम चलावा चाहत है। ललका, ए ललका। अरे बड़की जिज्जी, हमरे घर मा। अरे छोटका, जनतू नाई तू हमरे देवरे के बियाह ठना बा, तो चलतू हमरे घरे तनका चाउर और पछुरवाए देतू। अभी तोहरे नैहरे 5-6 रोज बाय बियाह, और 2 रोज बाकी बा हमरे देवर के बियाह बा, तो बारात उरात विदा कई के फिर आपन चली जायो। अरे काहे ना चलब बड़की जिज्जी, चलो चाउर और पछुरवाए देई। आ काहे ना करब, तोहरे देवरे के बियाहे में हियाँ नाचब, कूदब, गाइब, बढ़िया बेंजो ओंजो पहियर, सब कुछ करब। अभी हमरे नैहरे तो 5-6 रोज बा, पहले तोरे खियाँ टोला मोहल्ला के सारा काम निपकाई बड़की जिज्जी। चलो, अबहीं तो बर्तन चौका करबे नहीं किहन, खाना बनाओ तो बकिया बाय। खाना पीना हम बनाए हैं, चलो वहीं दोनों परानी खाए लियो। ए देवर राजा, दियो अपने मेहरारू कहिया 2000 रुपया, जाए अपन इहो ब्यूटी पार्लर। हाँ, हाँ, भौजी, दिए के तो परबे करे। जब मेहरारू लड़ती है, तो 2000 रुपया देहे के पड़े, ना दिए तो खाना कहाँ से मिले? हाँ हो, अकिल जल्दी ठिकाने आई गे हमरे सजनवा के। चलो बड़की जिज्जी, जल्दी से तहार चाउर और पछुरवाए देई, अबे संझा तक हमें ब्यूटी पार्लर जाए के है। चलो बहिनी जल्दी, बिटियावा का अकेले छोड़ के आए हन। काहे बड़की जिज्जी, तहार बूढ़ा कहाँ गए? अरे का बताई तोहसे, बूढ़ा हमरे अपने में व्यस्त हैं, देवर राजा हमरे अपने में व्यस्त हैं, और हमरे चिंकी पापा अपने में व्यस्त हैं, सब अपन अलगे न अलग व्यस्त हैं। अब 2000 रुपया के व्यवस्था तो करही के पड़े। जाई सुखे से मांग लाई, फिर आपन बारी महिया धीरे धीरे दिया कर। चली देखी सुखवा कहाँ है। बहिनी लोग, दलिया अच्छे से बीन के पछोर गई, यही बटुलवा महिया धरो, और एक बोरिया दाल हमी पछोर के बीन के धरे है। अरे बहिनी, अकेले काहे बीन डारी, हमरे सबका बलाए लेहे होतू, बिनाए लेहे होइत। काकी, हम कहेन का तरह सब जनी कहिया परेशान करी, हमार बहिन आए रही तो एक बोरा चाउर बीन बनाई कर धई गई हैं, दलियो धई गई हैं, पूरा घर का जाला बाला झाड़ दिही हैं, देवाल वाल पोत दिही हैं, सारा काम कर दिही हैं। का बताई बहिनी, उर्दे के दाल वका दरी के धोइया धोई के पीस के वका धई दिही हैं, सारा काम हमार बहिन निपटाई गया है। हमार बहिन बहिनी हमार बहुत मदद करत है। यह काम बड़की जिज्जी गाढ़ परत है। और का, अकेले यह काम गाढ़ परत है। पतोहिया रे। हाँ अम्मा, बोलो। ए दुलहिन, जौन राशन कार्डवा के झोरिया महिया कगजा धरे रहू, वह दे देउ, हमें काम बाय। हे अम्मा, राशन कार्ड के झोरिया महिया ई जितना तहार कागज पत्तर बाय, जौन जौन तू दिए थू, सब वही में धई दीत है। जौन वह छोटकी पेटिया बाय ना, वही महिया बाय। जाओ ले लियो अम्मा, हम दाल पछोरी थई। अच्छा ठीक है, जाइत हम ले ली थे, तू हियाँ काम कराई ले। सासू अम्मा, भाई तोहरे बहुत खुश हैं कि छोटकी पतोहिया आवती है। सासू अम्मा हमरे तो खुश रहबे करी हैं, भाई हमहू खुश है कि हमरो देवरानी आवत बा, हमहू कहिया थोड़े हेल्प मिल जाए। बड़की जिज्जी, कौनो बन्निन बन्ना गाय देतेउ। ओ फैशनदार बन्ना कमरों में ताश खेले। ओ फैशनदार बन्ना कमरों में ताश खेले। मम्मी के साथ खेले, पापा के साथ खेले, मौका मिल जाए बन्ना बन्नी के साथ खेले। मौका मिल जाए बन्ना बन्नी के साथ खेले। भैया के साथ खेले, भाभी के साथ खेले, मौका मिल जाए बन्ना बन्नी के साथ खेले। मौका मिल जाए बन्ना बन्नी के साथ खेले। ओ फैशनदार बन्ना कमरों में ताश खेले। ओ फैशनदार बन्ना कमरों में ताश खेले। अरे पतोहिया रे! हाँ सासू अम्मा। ए दुलहिन, भैंसिया तुराई गे खुटवा से, पकड़ के बांध दे। देखो ले हाल, एक ठो और बवाल मा बवाल। बहिनी लोग, तोरे सब जनी पछोरो, जाई हम पकड़ के बांध के आइत है। गांव भर के पूरे मेहरारून का बलायन, केउ अइबो नहीं किहिस। आए चाहे ना आवे, हमार पतोह आइगे, चलो परछन करो। अब काला जानिउ घरे मा चला दुलहिनी, अब काला जानिउ घरे मा चला दुलहिनी, पहिले कहियो हम ससुरे घरा जाबे, पहिले कहियो हम ससुरे घरा जाबे, अब काला जानिउ घरे मा चला दुलहिनी, पहिले कहियो हम सजने घरा जाबे, पहिले कहियो हम सजने घरा जाबे, अब का शरमानिउ घरे मा चला दुलहिनी, अब का शरमानिउ घरे मा चला दुलहिनी। बन्नी धीरे धीरे चलिहा ससुरार गलिया, बन्नी धीरे धीरे चलिहा ससुरार गलिया, अपने ससुर जी से बोलिहा मधुर बोलिया, अपने सासू जी का देई हो हजार गरिया, बन्नी धीरे धीरे चलिहो ससुरार गलिया, अपने जेठ जी से बोलिहो मधुर बोलिया, अपने जेठनी जी का देई हो हजार गरिया, बन्नी धीरे धीरे चलिहा ससुरार गलिया। चलो, ले चलो हमरे छोटकी कहिया, कमरा महिया बैठाओ। अहि रे मोरी बहिनी, हमरे सब जनी खड़ी के खड़ी रहि गेन। दुलहिनिया लइके भाग गए दुलहवा कहिया घर महिया, जैसे लागत है कि घर दुआर कुल जानते है। ए मोटका दुलहिन, वीडियो कॉलिंग से बातचीत हुअत रहा, तो घर दुआर तो जनती नहीं है, देखे न है। बहुत सीधी साधी नहीं लागत है पतोहिया, पढ़े लिखे स्मार्ट लागत है, तड़तड़ी है। जा बड़की दुलहिन, वड़िया महिया लड्डू वड्डू निकाल लियो, पूरे गाँव गढ़ी महिया बाँटी दियो, टोला मोहल्ला महिया, बाकी का रसम रिवाज आपन बिहान करा जाए। सासू अम्मा, सामान वामान हमार देवाई दियो, बियाह होई गए। के सामान, के सामान रे मोटकी? अच्छा मोटका जीजी, अब हमहू चलित है अपने घरे। अरे सासू अम्मा, के सामान? जौन हमार जेवर गहना चढ़ावा पे चढ़ाए रहे, उहै सामान मांगित है, और के सामान? अब उनके चढ़ी गए तो उनका सामान होई गए, और हमार मर्द कमाने रहा, गढ़ाए रहा तो हम दे दिहन छोटकी कहिया। अब तहार मर्द कमाए और तुहे खरती गढ़ावे। तू वादा किहे रहो सासू अम्मा कि बियाह गौन होई जे, आई जाए, दू चार रोज बीत जाए रस्म रिवाज, तो तहार सामान तुहे हम लौटार देब, ओका खातिर दूसर बनवाए देब। और तू कहती हो कि यस नाई तेस। अब उ सामान एक दाई चढ़ बजी गए तब तुहे नाई मिले। एका जान लियो तू, तहार मर्द कमाए चाहे गढ़ावे चाहे ना गढ़ावे। सुनी लिहो अपने काने, तहार महतारी कहत ही अब तुहे ना दिए, तहार मर्द कमाए तुहे दियब। और कितना बड़ा बड़ा वादा कह रही कि दई दियो, शादी ब्याह होई जाए, फिर चढ़ाव के बाद तहार वापस कर दियब। जाए दियो, चढ़ बज गए, ओका ले लिए दियो, तुहे खती कमाम धमाम हम दूसर गढ़ाई दियब। अब वैसे मंगबो तो पोल पट्टी सारा खुली जाए, तो वो झगड़ा करे कि दूसरे के सामान हमें चढ़ावा चढ़ावा रहा। जाने चाहे ना जाने, आज नहीं जाने, चार दिन बाद तो जनबे करे। तोसे हम ना बताइब कि तहार सामान नहीं हुए, हमार सामान हुए, बूढ़ा जबरदस्ती चढ़ुआई है, इनके कुछ नहीं रहा। का रे, हमरे बेटवा के मरबे तैं? मारब न तो का करब? यही तो प्रॉमिस कहे रहे कि जैसे बियाह होई के आई जुटे तहार जेवर देवाई दियब हम, और तू बदली गयो। मारे बिही मुंगरवा से मोटका, फूटी जाए तहार मुड़वा। ना दे सामान, का कर लेबू तू? जाइत है छोटका के कमरा में हम, यही लागे अब हम आपन मांग लीत है। पाई गयो प्रसाद, यही का तो भूखी रह्यो। प्रसाद तू हमें दे दिहो तो हुए चाहे जौन, बिना आपन लेहे हम थोड़ो छोड़ब। का हुए भौजी, आज के दिने तोरे सब जनी कट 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 करे चालू कर दिहू। तोरे सब जनी कहिया पता नाहीं है, आज हमार बियाह भा है। तोरे सब जने मिलकर वादा किहे रहो कि बियाह कइके आइब तोहार जेवर हम दइ देब, और तोरे सब जने बदल गयो कि नाहीं देब हम। ना दियब, का करी लेबो तू? कौन भरोसा हम बाद में कमाई के बनवाई पाई कि ना बनवाई पाई? तो नाहीं दे हमार मेहरारू, हमरे मेहरारू के तो हिस्सा बा। का भई, काहे खातिर इतना लड़ाई होत है? काहे खातिर इतना बड़की जीजी आवाज किहे हैं? का भई, कुछ नहीं लड़ाई होत है, तू बहरे काहे निकरी आयो? जा तू अपने घर मा। पतोहिया, जा तू घर मा बही। आखिर महिया हमहू तो जानी काहे खातिर लड़ाई होत है, और बड़की जीजी के काहे आँखी महिया चोट लागी है, काहे तोरे सब जने मारे है? अबही नाई छोटकी, बाद महिया हमही तोहे बताइब, ये सब जने तो तोहरे सबसे बतइहैं नाई। अबही तो तू बतायू ना, नहीं हमहू तोहे अच्छे लटियाइब। काहे बड़े जने मना करत हो, बतावे तो दियो। का बताई छोटका, तोहरे बियाहे महिया ई जेतना हमार जेवर गहना रहा, सब उहे उठाई के दई दिहिन। कहिन जब उनके बियाह गोन हुए, लइहें तो तुहे दई दियब, लेकिन सब जने बदल गए कि अब हम नाई दियब। बताए दिहिस मोटकी, यह मन कहत है एक मुंगरी और उठाए के मारी, फूट जाए कई अँखिया। तो का भा जेठानी जी, हमें अगर दे दिहिन, अब हमें चढ़ाई बजाए दिहिन तो वो हमार होई गए। जब तुहे चढ़ाई बजाए रहे तब तू 2-3 साल पहिरू, अब हमार होई गए, अब हम पहिरब ओढ़ब का। का भरोसा इनके बाद में कमाई के हमें खती बनवावे कि ना बनवावे, अब दे दी तहार हम। जैसे तुहे कही के वो बदल गए, वैसे हमहू कहिया तो बदल जइहें। तो हमें पहिरे ओढ़े देब, हमरे बियाह में देहे है तो हमरे लगे रहे दो बड़की जीजी। भैया, हमहू ना देबे आपन जेवर अब लौटारब, चाहे ये बतावें और चाहे ना बतावें। सबके सब धोखेबाजी निकरे। हम कहत रहन कि एक ना एक देहे के बाद हमार सामान हम्मे नाई मिले, लेकिन ये भगवती काटू माने नाई रहन, हैजा माई उठाए लई जाए। सुनी लिहू मटको हमरे मेहरारू जवाब, अब उ खुदे न दे। सुनी लिहू मटको, एतना दिन तू पहिरो, अब उ पहिरे, अब उ खुदे नाई दे। सबके सब धोखेबाज निकरे। और छोटका, तुहे देवरान समझ के बताए दिहनी, का पता तोरे अंदर कुछ सोच विचार बुद्धि अलग होए, घर परिवार के निहायत ना होए, लेकिन तू ही इन्हीं सबके में निकरू। लेकिन जाओ छोटका, हमार जेवर गहना लेके तू हाई एंड से पहिरबू ही, तो तू कभो सुखी नाई रहबू, तू धोखेबाज निकरू। काव कहू जेठानी जी, धोखेबाज कहियो, हम पहिर के सुखी नाई रहब। आ इनके सब जने जो हमें दीन तो हम ले लिहन तो हम का करी? बस झोंटवा उखाड़ी उखाड़ी तो अच्छे खूब पटक के मारब। मार और मारिया का, जब केहू बात ये परे आगे मानत नाई तो। मारी लो जितना मारी पाओ हम्मे, सब जस हमरे साथे वादा किहे रहो, वही के हिसाब से हम अपन जेवर गहना मांगेन है, हम कौनो गलत नाई किहन है। मारी लो जितना मारी पाओ तोहरे सब जने। जौन कहू तौन अपने देवर का कहू धोखेबाज, अपने मर्द का कहू, अपने सास का कहू, हम्मे कहू भरे ना, एमा हमार कौनो गलती है नहीं मटको, नहीं फोड़ डारब तुहे हम। छोड़ दे छोटका हम्मे, हम कहियो ना अब कुछ तुहे कहब, लेकिन हाँ दीदी बहिनी लोग, एतना जानी जा सब जनी कि अपने बियाहे गवने का जितना जेवर गहना रहे, चाहे सास, चाहे नंदी, चाहे देवर, चाहे अपन खुद के मर्द केतनो कहे कि दे दियो, लेकिन दिए के नाई चाही। अगर दे दियो ई, तो तेकर यह हाल होत है, जौन आज हमार भय है।